अरे दादा रे, बहुत कस के झाड़ा लागल बाटे। केकर खेतवा में जाई बैठ गई दादा, ई केकर खेतवा होई दादा, कौनो देखे तो चिल्लाने। आई खरे कोई देखे जाई, जाई तो चुप्पे से बैठ के झाड़ा खइली, फिरली, कोई थोड़े देखे जाई। अरे दादा रे, बहुत कस के लगवा लागत, पेंटो में कई मारा, बैठ जाई दादा रे। अरे दादा रे, अब चाहे पेटवा खाली बा दादा, गुड़गुड़ गुड़गुड़ पेटवा होई दादा, पड़पड़ाए करेन दादा, गुड़गुड़ गुड़गुड़ हमार पेटवा, अब चाहे चूके शांत भवा। अरे दादा रे, अब जल्दी से भागी दादा, नहीं तो कोई आई जाई दादा, तो देखी तो कब झड़ो ओड़ो हमसे साफ करवाई दादा, बवाल कई दी। आहि रे मोरी मैया, ई कोढ़िया बुढ़वा का करी दादा रे, ये हग्गे मिला रही दहिजरू पुतऊ कहिया, हाँ दहिजरू पुतऊ, ये हग्गे मादर चोदऊ। आहि रे मोरी मैया, पूरा खेतवा गंधवाई दी दादा, इतना कस के गंधाता दादा हो। अब का करी दादा, ई कुल धनवा कैसे धनवा नवा काटत दादा, हे भगवान, का कही बताई दादा रे। अरे बहुत कस के बदबू आवत है, छी, छी, रे। का करी बहिनी, इतना कस के झाड़ा लागा रहा, कहाँ जाई, कहाँ जाई सोचन। हमें न पता होत बहिनी कि तहार खेतवा होए तो बहिनी न करतेन बहिनी। का करी बहिनी, हम बूढ़ पुरनिया होइन बहिनी, हम कहाँ, कहाँ जातन, कहाँ करी बहिनी, का बताई बहिनी, इतना कस के झाड़ा लागा रहा। आजकल हम ऊ पेट झरनी पकड़ लिए बहिनी, तब्बे, नहीं तो हम इसमें नाई करत हैं रास्ता रास्ता, पेट झरनी पकड़ लिए, तब्बे कहीं मारेन। बुढ़ऊ रे, जब पेट झरनी पकड़े रहा, तो का करे घूमे निकले रहे हो? जब जानत कि हमें पेट झरनी पकड़े है, तो घर में बैठी, दवाई लाई खाई ली। बुढ़ऊ, दहिजरू पुतऊ नहीं का गंधवाई दियो सारा के, तभी पेट झरनी पकड़े है। चला जा बुढ़ऊ नहीं के, अब हमार खून में खोला, तब तू ना खोला, वहाँ तो हम लिए धसीवा। अब ना तार गटेवा छपकाई दी है, तो देखियो हमार बहुत केस खून खोला, तो तुम्हार कुल गंधवाई दियो खेत हमार, बुढ़ऊ नहीं के। अरे बहिनी रे, अरे बहिनी, फिर पेटवा हमार गुड़गुड़ाए लागा बहिनी, फिर लग गवा टॉयलेटवा दादा, झड़वा फिर लग गवा दादा रे। रुक जा बहिनी, तनी सा और कैली बहिनी हो, रुक जा, तनी सा और कैली दादा हो। अरे दादा, अरे, अब जाए सुकून मिला। छी, बुढ़वा, दहिजरू पुतऊ, यहाँ मेहरारू कोनो खड़ी है, बुढ़ऊ के छी। तनिको लाज शरम ना है, दहिजरू पुतऊ के छी। यस मेरे दादा, छी, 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 ऐसन बुढ़वा ना देखे छी। जब अतना, हाँ, अतना खेती संपत्ति है बुढ़ऊ, दहिजरू पुतऊ, लेकिन एक ठो टॉयलेट तू ना बनवाए पायो घर में बुढ़ऊ। इतना कंजूस बुढ़ऊ, दहिजरू पुतऊ हो तू, दूसरे खेते में आके गंधुआओ, अपने घर में टॉयलेट ना बनवाए सको, दहिजरू पुतऊ। का करी बहिनी, टॉयलेट वॉयलेट घर मा मी मारे नाई बनाइन बहिनी, गंदगी होई दादा, तब्बे नाई बनाइन टॉयलेटवा बहिनी। ऐसे जाए थे दूसरे खेते होते हम कह ली था कि झुराई जाता है, माटी बन जाता है, मून जाता है, पता ही नहीं चलता है बहिनी, ई मारे नाई बनाइन बहिनी टॉयलेटवा। हाँ बुढ़ऊ, टॉयलेटवा बनाई गंदगी होई और दूसरे खेत में पड़पड़ावा तो हग्गा तो नाई गंदगी होता बुढ़ऊ। हाँ बुढ़ऊ, गांधी जी का कहिन रहा? हाँ, याद है कि नाई? शौचालय बनवाई दीन सबके खातिर गांधी जी। शौचालय में जा सकत हो, फिर गांधी जी बनवाई दीन ही, तब तो दूसरे खेत में गंधुआवत हो। अरे, अन्नपूर्णा मैया हुए, मने ये बेचत है, धान वान खात है, ये के बना के खान भात खात है, और तू आके ये खेत में गंधुआवत हो। अरे बहिनी, खुल्ला करो, चारी ओर के हवा आवत। हमें टॉयलेट में बैठ जाओ ना तो हमार दम घुटे लागत है बहिनी, जैसे सांस फूले लागत है। और ई चारी ओर का खुल्ला रहत है, अब आराम से सुकून से करो बहिनी। दहिजरू पुतऊ सुनो, एका साफ सुथरा करो और निकल लो हमरे यहाँ से, हमरे खेते से। अब दिखाई ना पायो आइंदा, और दिखाई पायो तो तुका हम ये कुच के, कुच कुच के मारब। रुक जा बहिनी, तनी चुतरवा धोई ली दादा। भैया, आप लोग कैसे टॉयलेट जाते हो? दूसरे खेत में गंधुआ में कहाँ भैया? शौचालय चले घर में बनाओ भैया। दूसरे के खेत में गंदगी करे, 10 बाजी।